कहो भैया, केहू बाटा हो? नाहीं, केहू नाहीं बाटे। आए, केहू देखता भैया, नहने देखा। जनी यही, हमइन दू जनी यही। तो नहने तबई निलज होइ के टहरत हू, जींस पैंट पहिर के टहरत हू, है? अरे, तू ना पहिन पावती, बुढ़ाई गया है, जवानी चढ़िया का तोरे? कहो हे भैया। हाँ। अब की दाईं छठ पूजा मनावे बिहार ना जाबा का? नाही, हम ना जाब। काहे के? अगर हम चला जाब छठ पूजा मनावे घरे ना, हाँ, तो पैसवा के कमाए? सही कहत है, लेकिन तबो साल भर के त्योहार है, जाए के चाहबे करे। ऐसन बात ना है, छठ पूजा हम ना मनाब त ना मना जाए। हाँ। हमार मेहरारू छठ पूजा मनाए, हम ना खूब दिन रात ओवर टाइम लगाउब, खूब पैसा कमाब, ओकरे बाद ना घरे भेजब। हमार मेहरारू अब की बार छठ पूजा में ना, अब बड़का दौरा उठाए, बड़का दौरा, और मन खूब सेब संतरा फल लादे। सही कहत बाटा, इहे हमहू सोचे बाटी। हाँ। अब की हमहू ओवर ड्यूटी करत है, हमार मनसेधुओ कमात हैं। अब की ना सोचत है कि हमहू छठ पूजा खूब अच्छे से मनाई। हाँ, लेकिन जानता हूँ, हाँ। छठ पूजवा भियाने त है। हाँ, भियाने या संझा के निकरबै ने। चला, पर मालिक पैसवा मांग ले ने। चलबा जल्दी, का लेट करत है? हम ना बात उठाए, तोहरे यादव न रहते। का बताई, काम करत करत ना भुला जाइत है। आवा जल्दी। चला। ए, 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 जल्दी जल्दी काम कर। एक्का ईंटे फूटे ना, नहीं मारब कान बेटी कहियो पड़ाका सारे। तहार बाप दादा इतना बड़ा घर बनवाए बाटन, और तू सारे तू बीड़ी धुकत, हाँ? अरे सारे काम कइ ल्या, जब देखा तब कोल्ला लाग बा, मुत्ती लाग बा, भगा रही, काम ना करी, काम कर सारे जल्दी, जल्दी, जा अंदर, अंदर, भाग, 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 सारे नहीं ते, जब देखा तब घूमत। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, छोड़ा, ये घूमे आई बाटू, ओ पार्क है, जा, जा, काम कर, जा, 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 गिट्टी उट्टी सरियो, जा, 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 निकल, जा, जा। मालिक, कुछ काम से आया है। हाँ, बोला, कौन काम है? मालिक, पैसे चाहत रहा। अब पैसे चाहत रहा? अबे, तोहाई काम करा, 10 दिन ना भया, अब पैसे चाही। अगला महीने दिन रहे पैसे, फिर पैसे चाही, पैसे, पैसे, जब देखा तब पैसे चाही। मालिक, त्योहार आए, कुछ खर्चा पानी चाही, घरे भेजे के है। त्योहार है? हाँ। हाँ, तब तो त्योहार के बोनस देबे करबे। कौन त्योहार है? छठ पूजा। छठ? हाँ। अबे छठ क्या है बे? छठ क्या है? साले होली मनाओ, दिवाली मनाओ और त्योहार मनाओ, ये छठ फट क्या है? मालिक, ई जौन छठ पूजा है ना, हमरे बिहार के आस्था एवं विश्वास के प्रतीक है। एका हम सब बड़े प्यार से मनाइत है। बहुत प्यार से मनावत है। हाँ। तो एक काम करा, ये जौन अपन आस्था और प्रतीक है ना, वही बिहार में जाके मनाए छठ फट। जो मार खिया कहते से काम करा बस। मालिक, तू कैसे उल्टा सीधा बोलत है? ऐसे त्योहार मनावा जौन पूरे भारत में मनाई जात है। छठ है, यही है, जब देखा तब तोहसे एक पैसे चाही, एक काम न काज के, जब देखा तब पैसे चाही। अब मालिक, तू पैसा दा चाहे जिन दा, काम पे रखा चाहे जिन रखा, लेकिन हमारे त्योहार साथे मजाक ना है, ठीक बा? ए, अब पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे वापस कर, वापस कर। मालिक, पैसा लेहे बाटा, तबहु ना देत बाटा। हमार से एक त्योहार है, मऊ से जाब अपने घरे। अरे, तोहन जितना चोट्टी नहीं ना, हम कुल जानत बाटी। हमार एक बल्ली पटरी गायब न होए के चाही, कायदे से काम करत जा। और सुनी ले, संझा के तार से हिसाब कइ देब हम, जा, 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 काम करा। ठीक है। जल्दी, जल्दी, भाग, भाग। मालिक हो, जौन हम ओवर टाइम करे ही ना, उहू के पैसे दे दिहे। Over time? हाँ। 1 घंटा के ओवर टाइम पैसे लेबू? अरे साहब, जौन संझवा के 1 घंटा करी थे। हाँ, ओका देखब डायरी में तब होई हिसाब। जा, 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 जा। खाली चिल्लाबे करत है हमका से। मालिक जानते हैं, हाँ। हमार जौन दिन में काम के, रात में काम के, ओवर टाइम जानते हैं, पूरा जोड़ के पैसा दिहे, पूरा घरे भेजे के है। कह देता ना, पूरा घरा तोहरे नाम कह दे यहाँ, घरे पैसे भेजे के, आ 500 रुपये देबे, वही में अपन छठ, छठी, बरही, जौन हो कुल मनाई ली है। मालिक बैठ जना, गिर जाबा। चला ठीक है, चला काम करा। निकल, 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 निकल। मालिक हमें संझे दे दिए पैसा, हाँ? हाँ, ध्यान से, कायदे से काम हो चाहे, 8 घंटा में जय मिनट होते, और पूरा मिनट हमें काम चाहे, एक्को क्षण के फुर्सत ना चाही, तब दे पैसा। मालिक, तू जितना कहबा उतना हम काम करब, बस हमका पैसा दे दिया आज। हाँ, हमार घर 10 दिन में पूरा तैयार हो जाए चाही। चल, निकल, निकल, ठीक है। चल, चल। छठ है, दिवाली है, होली है, जब देखा तब सारन के पैसा चाही। बताओ, कहाँ से लेके आके दे पैसा हम? अपने गाड़ी से निकाल के पैसे दे। काम कर सारे, काम कर। लखा तहाँ सारे, ये प्रवचन होत बा। काम कर, काम, हट, हट। काम ही होए, ये काम ही होए खाली। अब का करी बतावा? हाँ, का करी? घटावत बाटे दिनों रात, उनकर कामन पूर होत बाटे। काम, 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 काम चापे रही हैं। जब पैसा मांगे जाब, कहीं का करबा, पैसा पे काल दे रहे, भियान दे रहे, वह जब मांगब, 100-200 पकड़ा देही। आखिर बतावा, 100-200 में परिवार चले, खर्चा चले? अरे, हमका का सुनावत है, वही हाल त हमरा बाटे, का हमका ढेर दई देथेन? देखा ना, पैसवा मांगत कैसे बानर के यहाँ कूदत रहन हैं। वह मेहरारू फोन के रहे, एकदम पे एकदम मेहरारू फोन के रहे, "पैसा भेजा, पैसा भेजा।" लड़के पढ़ावत हा, ओकरे बाद घरे के खर्चा, अब छठ पूजा हुआ के बाद वहूँ पैसा दे के आई। मान लगा तू ना जाबा तब तोहर मेहरारू छठ पूजा कई ले, लेकिन हमका तो जाब जरूरी बाटे। अरे, जब पैसवा भेजब तब छठ पूजा मनाए लेही है ना, का वैसे फ्री मनाए लेही? कम से कम अब की बार ना 15,000 रुपये छठ पूजा में लागे। हमरे यहाँ ना खूब तगड़ा अच्छा मनावत हन छठ पूजा। अरे भैया, हमरे सखी नहीं मनावत हैं। ई बतावा, अगर मालिक पैसे न देहें तब का होए? का होए? कौनो कौनो जुगाड़ के पैसा निकाला जाए। कवन जुगाड़ करबा? देखा, अगर मालिक के मारे के परे तो मालिक के मारब, ठीक है, ना तो इनकर घर दुआर लूट के लेके भाग चलब, इनकर गाड़ी लेके भाग चलब, चाहे जवन करे के परे तवन करब, लेकिन छठ पूजा मने, ठीक है? हाँ, बिल्कुल सही कहत हा। हाँ। हमहू तोहरे साथे साथे बाटी, जवन मदद होए बताया, हम करबई। हाँ, हम दुई टाइम खाना ना खाब, हाँ। लेकिन छठ पूजा जरूर मनाउब। ठीक बा, 24 घंटा खाली काम बताए रही, एका कइ जावा, ओका कइ जावा, कुर्सी बैठ जाही, चिल्लात रही, "अरे खड़ा है रे, खड़ा है, जल्दी जल्दी कर।" हम तो दूर गई बिहार के, तो आसे पास कहू, तो तोहरो बात नाहीं मानता है ना। अरे भैया, वो खाली काम नहीं करवावत हैं, बात नाहीं मानते, मीठ मीठ बोल के खाली काम करवावत हैं। चला काम करा, अब देखा जाए। हमार बात चले ना तो उनका अब्बे मुंगाई जाई धई के। का भे? फोन आवत है। हाँ? ला, चुप रहा, बोला जिन। हाँ। मेहरारू फोन करत बा। अब एके का बताई? हेलो। हेलो। हाँ। का भा मालिक से पैसवा के बारे में बात भा, मालिक पैसवा देही कि ना देही? हाँ, बात किहे रहे मालिक से। का कहत हैं? अब कहे ना भाई, संझक देबई। चला ठीक है, मालिक पैसा भेज देही ना तो हमका भेज दे, हम छठ पूजा मनाए लेबे। दाएं गाँव में ना अगली बार से ज्यादा बढ़िया छठ पूजा मनावत हैं। अरे तू टेंशन जिन ला, हम जानता हूँ सबसे गाँव ऊपर छठ पूजा मनवाउब, ठीक है? हाँ। हम दिन रात ओवर टाइम करता ही और ज्यादा से ज्यादा कोशिश करता ही तोरे लगे पैसा भेजब। चला ठीक है, जैसे भेजी वैसे भेज दिया, ताकि हम जाके बाजारे कुछ सामान वामान खरीद लेई। हाँ, तो बाकी अपन पूरी तैयारी के रहू। ठीक बा, फोन रखा। ए दुलहिन। हाँ काकी। आए बिटिया, आए तै तैयारी किहू? छठ पूजा के? हाँ बहिनी, हाँ। हाँ, तैयारी उयारी होत ही है। अच्छा, अच्छा। आए कुल सार सामान कुछ खरीदे ना आई अबे? अबे कुछ खरीदे ना आई यही काकी जानू। अच्छा, हे बहिनी, हम तक आए दौरा लेहे है, बड़वारे दौरा लेहे है, सूप लेहे है, दौरा लेहे है, आ पितारी के बड़का लोटा लेहे है सब। इतना बड़का लोटा? हाँ, इतना बड़ा लेहे है बहिनी, यही जान लेहे कि बड़ी ओथा धूमधाम से सोचे छठ माई के पूजा, ऐसा फलाओ हम खूब दौरिया भर के 51 किलो के दौरिया भरवाऊ बहिनी फले से। अच्छा, 51 किलो? हाँ। हमहू यहाँ दाई बहुत बढ़िया तैयारी करे है, सोचत ही ना 53 किलो फल चढ़वाऊ। आए बिटिया, 53 किलो कवन सवाई लगाऊ बहिनी? अरे अब यहाँ दाई हमार मन करत रहन थोड़ा ज्यादा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। आए भाई, हे देखा, छठी माई दिए, भगवान वैसे ही बनाए रहे बहिनी, है जान ले ना, इतनी निक लागत है सब, उ धूमधाम करे के बात है कि कहाए के नाई। अच्छा, अच्छा। हाँ, तो तै तैयारी कैल बहिनी, अबर कुछ इंतजाम? इंतजाम उंतजाम होत है, हमरे हियाँ जनते ही हो कोनो चीज के कमी नाहीं, भगवान के दया से सब कुछ भरा जरा बाटे। ए नाहीं बढ़िया हम सब जाब घाटे छठ पूजा मनाउब, बड़ा बड़ा दौरा, हाँ। खूब सजावट उजावट बढ़िया करब। हम त कहब दुलहिन ने, हाँ। भरे रहे जरे ने तबे निक बा। हाँ, उ त हइये बा काकी। हाँ। वैसे काकी तोसे एक बात कही। का बहिनी? हम त कहते छठ पूजा पर हाथ छोड़ द, बुढ़ाई गई बाटू, तोहार गोड़ो हाथ काम नाहीं करत, थर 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 कांपत रहते, तबो तू छठ भूखी हो। हे देख बहिनी, अब जू जांगर भले ना चले, सांस या पहिले के न्याय चलत नाय। भले ना चलत, लेकिन हे भगवान, सूर्य नारायण दीनानाथ है, छठ माई के देन है कि जवन जान ले बिटिया, अबे तक हम चलत ही दुलहिन। हाँ, नाहीं तब तक टें होई गई होत। आए हे देख दुलहिन, जे आए दुनिया में सब जाए। आए काकी, उ त हइये बाटे, केहू हियाँ अमर होई थोड़ी ना आई बाटे। भाई बात सब जाए, लेकिन यहाँ यह कि भाई दीनानाथ, दीनानाथ सूर्य नारायण ओनही के मनावे को नहीं करक देख बा। और खूब नगदे इंतजाम करब जानू। हाँ। अच्छा काकी, एक बात पूछी? कहो बहिनी। तोहार पतोहियो बाटे यहाँ दाई कि नाहीं? हे देख बिट्टी, पतोहिया का भाई हम मना के ही आई। अच्छा। हाँ, अब जब तक हम चलत ही जांगर पैरुख तब तक चलत, तब तक करब हम। हमार त बूढ़ा हमका उठाई दई दीहिन, जानू। ना दे भाई, भाई हमार भाई जो जांगर चलत आए, भाई न दे, उनकन बन रहा है तो नहु रहा है, लेकिन हम कहे अब रहा देती त ठीक रहा। हाँ, और का। हाँ। चला काकी, तब तू अपने घरे इंतजाम उंतजाम करा। हाँ। हमहू कइले जौन थोड़ बहुत बचा बाटे। बताए जैसन रहे। हाँ, हाँ, बताओ तो। हाँ। साथे लिया चलब। तब का बहिनी हमार। हाँ, साथे नाचत गावत सब जने चला जाए बढ़िया से। हे सूर्य नारायण दीनानाथ, अरे भगवान बनाए रहा बहिनी। हाँ, चली? हाँ काकी, चला। हाँ, चलता ही है। हाँ। बताए जैसन रहे बहिनी। ठीक बा काकी, हम तोका बताउब, जानू। हाँ, आए दुलहिन हमार बनी रहे भगवान। जाता ही, हाँ, जातन की उनके ओरिया रे। बताओ नाम है, नमो बिसर जात है। अरे काकी, अब तोहर उमरियो कम होई गई बाटे, त इही बरे सब भुलाए उलाए जात हो। हाँ, चलता ही। ठीक बा काकी। अरे राम हो। बुढ़ाई दाई छठ पूजा रहत है, हाथ गोड़ कबुए में नाई न चली, यहाँ छठ पूजा भूखे। क्यों रे? हे सूर्य नारायण दीनानाथ, जंगरो जवन है जरै ले आए बाटै है कि का कह जात। कवन अहा रे? कवन अही रे? का हुआ है बूढ़ा? भाई बताओ का हुआ है? का रे भतरा गाड़ी, तोका ई नाई पता बाटै है? का रे हम बूढ़ पुरनिया यही, तोर लड़किया यही रे, त हमार लुगा खींचत है पीछे से। करबू? अरे तोहार भतार गाड़ उठे, भतार गाड़ो। अरे हमरे राम हो राम, हे सूर्य नारायण दीनानाथ, कहो एका देखन नौनियन के नहने तनी बड़ी बाटिन है, ए नाने के रसकिल्ला से, का रे तोर माई बाप इहे सिखाए हैं रे? एक मिनट बूढ़ा, एक मिनट। आए हे देखा, आए मोरे राम रे, अखिया के आन्हर रही रे। मोबाइल ले रे, फोटो खींच मारे के। ये सही में अच्छा लगता है, हमको ए, दे रे हमार। आए देखा, आए देखा तहा, हे बेटवा के बाटा हो। कैसे लागत है? ए यार, तू तो एकदम मस्त लागत है, एक नंबर। आए जा देश के माई लोग, का रे तो नानक महतारी है सिखाए बाटी रे। बुढ़िया जरती है का? हाँ? ज्यादा बोल दो बूढ़ा अब तू। अब न का कइ लेबे? पहले का कइ लेबे बताओ अपन हमें? हाथ दिखावा, चमड़ा, का कइ लेबे? झूल गयो बाटे तोहर, और चिल्लात हो एकदम गांव भर सुनत होए। हे देखा बिटिया। हाँ। तोहरे अस हम सयान बिटिया हमरा हईन, लेकिन यस नाई रहीन है। अब भाई तू समझत हऊ बूढ़ा के ऐसे, अब भाई बूढ़ा यस नाई हईन, तोहरे अस दाब दे अब भाई। हे रे बूढ़ा, हाँ। थ्रेडिंग बनवाए। अब भाई दाब दे। दिया लैली बूढ़ा। अब चलिन जाउन मारा बाबा है जवन लापड़ा भलेन होइ जाबू। केकरे घरे कहे रे तो नहने? किसके पहले हमें दे, चश्मा दे हमार ता। चश्मा दे। केकरे घरे कहे तो नाने हमका बताओ तनी। किसके करे घरे कहे बतावा? केकरे घरे कहे? रहा तो बूढ़ा। गाँव में नाई रहतू है, मरत हू तू सही का कहिया तो तोहरे सभे के जैसे उलाग बाटै है। हे देखल। बूढ़ा थ्रेडिंग बनाई ने एक नंबर हाँ? लागत है। अरे भतरा गाड़िन के देखे नाने के रचल ला शरम बाप बेहया तो नाने बेशरमाई है का रे? तोर भाई बाप छोड़ दे हैं तो नाने के? ए, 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 हाँ? बुढ़ंचा, मेरे भाई बाप के ऊपर मत देख, अब भाई जवन है ना, इतनी बूढ़ा उ नाई बाटी है। अच्छा, हाँ? अच्छा। बता देता ही है। कहो हे। हे, हे, भाई बाप के ऊपर जाबू ना, खड़े लील ले जा। तोर भाई बाप मर जाए रे। तोर भाई बाप मर जाए रे। तोर मर जाए रे। तोर मर जाए रे। भतार के गाड़ा देश के माई इनका देखल हो, देखा ले। कहो बूढ़ पुरनिया ना देखात ही ने। कहत ही चलिन जाऊ, हम लिदवा काढ़ लेब तोहार से के। हाँ, तो हम चूड़ी ना पहने, हम और लिदवा काढ़ ही लेबै। ए देखा, इहे देखा, इहे कहो भैया केहू बाटा हो? नहीं, केहू नहीं बाटा। आए केहू देखता भैया, नहने देखा। यही, हमारे दू जनी यही। तो नहने तबै नीलज हो टहरत हू, जींस पैंट पहिर के टहरत हू, है? काहे तू ना पहिन पावत, ये बुढ़ाई गया है, जवानी चढ़िया का तोरे? हमारा घरे बिटिया रहीन है, हाँ। तोहरे सस नंगिन बिटिया ना आए रहीन, जतनी तू सही बाटू है। हे, का है? हाँ। पोछा मार देन बूढ़ा, देखत ही पोछा। हाँ, आज देखा, ये देखा, एनहने एतनी उभाई भाटिन हो, ला शरम नाई ने, हया बेच के पी गई हू है। हाँ, पी गई है, पी गई, ई का करत हू? अरे राम रे राम, के का ऐंठ के दिखावत हू है? हाँ, के का दिखावत हू ऐंठ के? देश के माई नहीं ते, भतार के गाड़ा, तोहरी जुआनी आग लगाई दे, जर जाए तोहरे पुरखा की गाड़ी। हे, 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 बुढ़ंचा, तोहरे जवानी में आग लागिन गए, हमरे जवानी में आग लगउबू? अरे, तू मर रहा, गरियावत है, नौका ना देखा तू है। ये बुढ़ंचा कहत नहीं, तोरे जवानी में आग लागे। हे, यार, लिपस्टिक अब है, हम लोलवा तोहार से कूच देबै, हम बताए देत ही, चलिन जाऊ। हाँ? चल जाब ना, हुमुच दे, मर जाबू। चल, चल, चल। खड़ी रहो, खड़ी रहो, भतरा गाड़ी, खड़ी रहो, खड़ी रहो, तो नाने जतनी बौरा नहीं, हम बौरा हड्डी से हार देबा बाहे हम। ए नाने भाई बाप काटिन के देखा हो, सबका ये बन के। कहो ए नाने के रचकिल्ला शरम नाहीं है कि कैसे बूढ़ पुरान एक माने एक साथे कैसे रह जात है? ये माई बाप सिखाए हैं, जाऊ, जाऊ हे बहिनी, साझन जाऊ, सुबेरे आग लगाए के चली आऊ। देश के माई नहीं ते कहो ए नाने के इतना, ये ससुरे ठेकान लागे ना, कहाँ गाऊ? हे बहिनी, ससुरे ठेकान लागे ना तोहरे सह के। जतनी तू सही बौरहट बाटू, ना भाई बाप के नाक कटाई देत गऊ, भतार गाड़ो लोगे तबै कहूँ। अरे राम हो राम, देखाए नाने कितनी निलज्ज बाटी हैं। अरे राम हो राम। जानत हू? हाँ। चला एक काम करा, मालिक से पैसा मांग ले जाए, संझा होई, संझा कहे रहन देब। चला देख ला एक बार चला, और। चला। ए, का रे, कवन ई मसाला बनाए रे? ए, कवन मसाला बनाए बाटे? ए, पूरा मसाला रोड़ा जात बाटे। ए, कौनो सुनत बाटे रे? एन्हन तो सरवा हमारे एको बतिया सुनबे नहीं करतन। यही घरे के हम मालिक एक नौकर रही। कौन मसाला बनाए बा? मालिक। ए, का रे? का मालिक, मालिक? का बता? मालिक। बोलबे। मालिक, जौन सबेरवा कहे रहे। का सबेरवा कहे रहे? हम सबेरवा बहुत कुछ कहे रहे, हम तो भुलाइ गए हम का कहे रहे। मालिक, कहे रहे पैसवा संझा क देबे ने। हाँ, तो संझा होई तब देई ने, जब देखा तब मालिक, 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 पैसा, पैसा, जब देखा तब सारे पैसा, पैसा। अब और कैसे संझा होए? पूरा संझा तो का चाहता है, एकदम अन्हियार हो जाए तब देबे? अब पैसा मिले के बहाना, पैसा न दे पाउब। अब पैसा न देबे? न देबे। चला ठीक है, पैसवा न दे, चला अंड़वा कुछ बात करे के है। अरे अंड़वा का बात होए, जौन बात करे को यहीं सामने करा बात। चला मालिक, चला कुछ बात करे के है ने। अरे कवन बात है, यहीं करा बात ना। हम सोचत ही ने, हाँ। तोसे पैसवा न ले, जौन तोरे कमवा के है ने, हाँ। कुल पैसवा माफ कर देई। ये तो बहुत नंबर एक सोचे बाटा, बहुत नंबर एक। हाँ मालिक, यही के बारे में बात करे के, चला आड़े। अब आओ, आओ। चला, चला। बतावा, का बात है, तोहार कितना हिसाब भा है? अब मालिक, हम ही कहत ही, हाँ। अगर पैसवा न लेई तोसे, हाँ। कितना बढ़िया रहे। अरे, तब तो हम पूरा एकदम खुश हो जावे। तू दू जने हमसे पैसा न लेबा। बहुत बढ़िया रहे ना? बहुत बढ़िया रहे, बहुत नंबर एक काम रहे। हाँ, इधर आज के निहुरा तू। का के निहुरी? कसरत करा, कसरत है, पेट और अंदर हो जाए, अच्छे से रहबा, स्वस्थ रहबा। थोड़ा निहुरा बता। ना, हम योगा सुबेरे करी थे। तो काम जिम सिखाओ थे, जिम निहुरा। ना निहुरा, जबरदस्ती निहुरा। ए, शुरू करा, शुरू करा। ए, बस मारबू। अरे, का सोचत हा? रोक, रोक, रोक। ब्रेक लगा दे, ब्रेक, ब्रेक। ए, चुप। हमार चूड़ी फूट गई तोहरे चक्कर में। Break, break. चुप रहा, नहीं मुँह में ईंटा भर देब। हाँ? भैया, का करे? बात रहा? का करे, मारा जा गया। रुक जा, रुक जा। रुकी रहा। का बात रहा? ई छठ पट पूजा का मनावत है? अगर छठ पूजा के बारे में तू एक शब्द गलत बोल दिया ना, तोहार एक्को बात ना सुनब, ठीक है? जान से मार देब, जान से। भैया, हमसे गलती होइ गई, हम्मै जाए दा, हम्मै माफ कर दा। हमार से के पूरा बिहार के, पूरा यूपी के मेन पर्व है, मेन त्योहार है छठ। तू छठ के बारे में उल्टा सीधा का करे बोला है? भैया। छिनारी के, हमसे सुबेरे से काम करत है, उहई गाड़ी में डंडा चापे है, एका कैले, ओका कैले, अब पैसे देब, तब पैसे देबे। अच्छा, ये बतावा, ये बतावा, हमरे शौक लाग बा, घामे घामे तोरे ये काम करब, हाँ? नहीं भैया, शौक नहीं लाग बाटे। तोरे ये घामे घामे दिन रात ओवर टाइम करत ही, काम का करे करत ही? दुई पैसा कमाब, पैसे घरे भेजब, मेहरारू हमार छठ पूजा मनाए बढ़िया से, हाँ? भैया, हम्मै माफ कर दे, हम्मै जाए द्या, जितना तोहर से हिसाब बाटे, कुल दे देब, हम कुल दे देब। 3 दिन से हमका दौड़ावत है, कहता, आज देब, बिहान देब, संझक देब, हे देब, हा देब। हे, हे, हाँ। सुबेरवा हम देखे रहे, एकरे जेबवा में पैसा है, निकाल जल्दी, निकाल। एक काम करे, हाँ। पैसा तो हम लाइन लेब, हाँ। वहीं ईंटवा से हमका पिछोड़ा खूना तो। हाँ, ईंटवा। अरे, ना पाए बेचारा, जाए द्या। वो तो हम चाहत ही, हाँ? खूना, खूना। नहीं मारे जी ना मैं। अरे, अरे भैया। अब बोला। हाँ? छठ के बारे में बोला, छठ के बारे में। भैया, हाँ। छठ बहुत बढ़िया त्योहार है। हाँ। हाँ। छठ मैया की जय। छठ मैया की जय। छठ मैया की जय। मुर्दहा ना, टाइट हो बोला, अच्छे से हाथ जोड़ा। छठ मैया की जय। छठ मैया की जय। आज के बाद तू छठ पूजा के बारे में रच्चौ गलत ना बोलबा, ठीक है? हाँ भैया, ना बोलब। हाँ, चल, चल। अरे भैया, कुछ ही पैसा बाटे, सीमेंट लेके आवे के बाटे। हम तो तू ले ले। अब चल, बाद में बांट जाए। चल, ठीक बा। ये कहीं छोड़ा, चले, निकला जल्दी। जानते हैं, 30,000 हमार, तोहार कितना? हमारा 30 है बा। 30, 30, 60,000 बाबा, इतने पैसा से पुराए ना, जात है तोहार गाड़ी ले चला जाब, ठीक है? ओका बेच लेब। ना, ना भैया, गाड़ी जिन ले जा, वही हमार सहारा बा, ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। अरे? नहीं, ले जा, ले जा, ले जा। फिर से बोला जाए, छठ मैया की जय। तू ना बोलबू? हाँ, हाँ, चला, हम सब बोलते छठ मैया की जय। जात है। जा। ए भगवान, ना सारे हमें बहकाई के ई मरान मारे बाटेन। 4-5 दिन हम तो हाग नहीं पाउब। आटी गोटी तोड़ देन सरवा। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। का करता हो? अरे बैठा था ही। चाबी बा एमन? चाबी देहन मालिक? अरे छोड़ ले हो तो चबिया हूँ। अब चबिया ना छोड़े ना, चला ठेला। हे भगवान हो। ठेला। चला। हाँ, ठेला। के आप फोन करत बा? अरे, हेलो। हेलो। हाँ। अरे, का भा, के हाँफत आहे इतना? मालिक के मार के भागे, उनकर पैसे वैसे कुल छोड़ ले, उनकर गाड़ी छोड़ ले है। मालिक के तू मार दे, हाँ? हाँ, उनसे पैसा मांगत रहे, देहन नाई। अब हमका त्योहार मनावे के रहा, हमार मूड खराब हो गया, उनका मार दे हम। तू कहाँ बाटे अब, हाँ? हाँ, हम भाग ले, मालिक के घर से भाग ले आई। ठीक है, एक काम करा, तू जल्दी से घरे चला आओ, दोनों जने साथे छठ पूजा मनावा जाए। हाँ, सुनो हमार बात। हाँ। तोरे खाता में 30,000 रुपये भेजे, देखा पहुँचा कि ना पहुँचा? हाँ, रुका, देखा दे। हाँ, देखा, देख, बताओ, मैसेज का बा? हाँ, हाँ, आई बा 30,000। पहुँचा बा? हाँ, पहुँचा बा। चला ठीक है, तू अपन ख्याल रखू। ठीक है, हम ख्याल रखब, भले भले रास्ता तू जल्दी से चला आवा। हाँ, ठीक है, हम आवत ही। हाँ, आवा जल्दी। हे छठी माई, हमरे मनसेधू के रक्षा करू, उनका लाइफ में आगे बढ़ाऊ तू।